काका, ओ काका। का भैया? काकी कहिन सब्जी ले लियो, बहुत सस्ती बिकाए आई। अरे रुपया पैसा है नहीं, सब्जी कहाँ ले? भिंडी, तरोई, लौकी, कोहड़ा, आलू नाई है, लेकिन बहुत नीक सब्जी बिकाए आई, बहुत सस्ती है। तब का कीन जाए, जब पैसा कौड़ी हो तब लीन जाए भैया। तमाम कर्जा पानी होइ गए है लॉकडाउन में, हैं? और कर्जरिया हेरत है, हम भाग भाग घूमी। अरे तो सुखा ही खावा जात है रोजे। बुलाओ फेंकुआ के, कहाँ गवा ई फेंकुआ? अरे फेंकू, कहाँ हो? वाह, कर्जरिया। अरे फेंकू! अब तो इतनी देखो, हैं? हाँ, ठीक है। बता दियो कि है नहीं। हाँ, ठीक। यहाँ घरा हुआ फेंकू क्या? यही घरा हो, फेंको घरा। हाँ भैया, कहाँ से आए हो है? अरे, इसे का मतलब है? जहाँ जहाँ से आए हो, कर्जा लेके आए, कर्जा दिए, फेंकू घरा, फेंकू घरा। देखो, हम बुलाए लेके आई। हाँ। देखो। ठीक है, बैठे थे, जल्दी आयो बुलाए के। ठीक है भैया। हाँ। कर्जा ले ले आवा, फेंकुआ खाए ले से, दिए तो ना। देखो, बड़ी देर होइगा, कहाँ गवा ई लौंडा, कहाँ गा घरो? 2 घंटा होइगा बैठे, लड़का ना आवा भाई। फेंकुआ तो 420 है, ये है, लड़को को 420 बना दे। देखो, गोली दे के चला गा। चलो देखिए, अब दूसरे के रहे हैं यार, चलिए, चलो चलिए। मिल जाए फेंकू राम, तब इनका बताई हम। हाँ। पैसा ले जाना, तेरे गायब हो गई। मछरी मारे आइली, मछरिया ना मिलल, मछरी का। काका। हाँ मुन्ना। वाह देखो, उन्हीं दुइ जने हुए आवत हैं, चलो भाग चला जाए। पैसा मांगे जाए रहा? हाँ, हाँ, आया रहा, जेका कहत रहो कि आवत है, हम जाइत है, तू देखियो, उन्हीं हुए। अब आओ जो, कहाँ कहाँ भाग भाग जाओ जी, आओ जो। अरे, आए कहाँ? हाँ, हाँ, काका, ए काका, चक्कर में। फिर आई गए। आई गए तो काका। बुलाओ तो इन फेंकुआ का। हाँ, फेंकू। फेंकू। काका, चुप्पे मछरिया मारो, इधर ही देख कर, उधर ना देखो। हाँ, फेंकू। अरे, कटवा ऊपर मार दे, अरे, अरे, फेंकू। का होय? अरे, कर्जा लाओ, खा लियो, मांगे जाए थे तब राग बतावत हो। अरे, मिले हो मैं एको चक्कर। हर बाजी आवा जात है, ई लड़का मिलत है तोहार, तू गायब रहत हो। तो ई का बतावत रहा? बताओ, का बतावत रहा? ई जय बाजी आए, तय बाजी है, बताई थी कि हाँ, बैठो, अब्बे बुलाए लिहाई थे। अब्बे बुलाए लिहाई थे। अरे, हमका बोलो ही नहीं आवा रहा। तो हम इसे कहा कि मुन्ना चारा ले आओ, तो फंसा लीन जाए। आए, एक हफ्ता होइगा हम लोग लोन रोटी खाई थे, लोन भात कोनो में जीवन बितावा जात है, और तू दुइ आए के बकाए दिहो। अरे तोहार रुपया पैसा उधार हो, हम तो कहूँ देख नाई कही थे, रुपया पैसा तोहार कुल देबे, लेकिन एक काम करो, आज जाओ। अब तुहार अगर काल रुपया ना पहुँचा, चौतरफा ब्याज लागी है तोरे ऊपर। हम चक्रवृद्धि ब्याज न दे पाइबे। हाँ, चक्रवृद्धि ब्याज सरकार लेत ही तो कोई देत नाई है, माफे करे के पड़त है। माफ ना, हमसे ना माफ कर पाए। अब भागो, अरे यार। गंधैला पानी न हुआ है, भागो, भागो। ए, पूरा कपड़ा खराब कर दे जी। हाँ, अब बताए दिया फेंकू, चौतरफा ब्याज लागी, अगर 4 दिन के बाद पैसा नहीं पहुँचा। अरे जाओ, हम तुम्हें 2 रोज बाद रुपया दे देबे। ठीक है, जाओ, तू आयो, मिलो हमरे यहाँ आए। चलो मुन्ना, हमार सबके नसीबिये खराब ही। नसीबिये खराब है। हाँ, एको नहीं फंसा। अरे आप और चलो, अब ये न मारा, ये सब पनौती आदमी है, हाँ। ये सब खराब करके चले जाओ। चलो भाग चला जाए। देख मुन्ना, बड़ा गर्मी है आज। अरे का करी अब, तुहरे कारण पेड़वा निचवा बैठे, थोड़ा सा बाई जी, बस तू पेड़वा निचवा ना बैठे जी। अरे, अरे, फेंकू हो, फेंकू। अरे, फेंकू, फेंकू। अरे, अरे, ना मिलबो ना कियो, कहो, हियाँ मिली गयो, फेंकू, अरे, वो नाम लियो। नहीं दिया आयो रहा। अरे, वो नाम लियो, शैतान हाजिर। हाँ। पहुँच गया। अब बैठे कई दिन बताओ रहा। कई दिन बताओ रहा, 4 दिन बताओ रहा, 2-4 दिन, तो 2, 4, 6 भवा, मगर अब चारे दिन में हम आई गए कि 100 रुपया दियो, मालिक कहीं नहीं, बहुत गर्मियात रहा हमारे ऊपर। हाँ, तो पूछे 100 रुपया मांग अरे, हाँ, तो 2, 4, 6 दिन तो कहन ना, हाँ। तो आज कौन दिन है? अरे, आज सुख है मनो। हाँ। तो सुकवा और सनिच्चर का पैसा ना दीन जात है, कहो यहू कहावत बताई दी। अरे तुसे ज्यादा तो फेंकू ही था, लौंडवा बहुत बोलत है। ई तेज है ना, एका पढ़ाई थे हम प्राइवेट स्कूल में। हाँ। प्राइवेट अपना स्कूल में तो नहीं पढ़ावत है। नहीं, प्राइवेट स्कूल में नाम लिखाया है नहीं के। हाँ। हाँ, जहाँ कापी किताब नहीं लागत थी। कापी किताब कुछ लगते नहीं है। हाँ, हाँ, वैसे पढ़त थी। फेंकू रुपया दियो चाहे जौन मेरा क्या, चाहे नहीं तोहार चौतरफा बियार लागी, बताइबे कि ना तुसे। तो कबाब में हड्डी आई गई भैया, तनी के हवा लागत रहा, आई के आड़े खड़े होई गए, हवा लागत बंद होई गई। हाँ। आड़े ना खड़े होई गए, रुपया दियो चाहे जहाँ से, और दुनिया भरे बवाल ना बताओ हमें। जाओ अपने सेठ से हिसाब लेके आओ, दिखाओ हमका। कितना हिसाब है, 1 मिनट में तोहरे हिसाब कर दे हाथ फेंकू। अरे जाने थे फेंकू का है, द्वारे पहुंचा तब बताओ थे, घरे में रहे, बहरे न निकली है। तो उका अपन समझाओ ना कि कितना ब्याज है, जोड़ गाँठ इकट्ठा करो तो बताओ हमका कि इतना रुपया हम तोहार है, तो हम फेंकू दे रुपया तोहार। ठीक है, जोड़ के बताई थे तुम्हें अब। हाँ, जोड़ के बताओ। हम आई थे बा, तुरंत हम जोड़ाए लिहा आई थे। हाँ, हाँ, तो जाओ, रुपया को इकट्ठा धरिए, तो हिसाब लेके आओ। रुपया कुछ धरे रहो, हम लिहा आई थे पर्चा तुम्हें, रुपया हाँ, हाँ, जाओ, तुम पर्चा लेके आओ, हिसाब पूरा डायरी ले आयो। हाँ, कुल लिहा आई थे। हाँ, कि कब लीन रहा, कब दीन रहा, सब बतावे पड़ी बउरा। और देखो मुन्ना है, हाँ। तो हम जो है पानी पियाई जाए। ठीक है काका, जाओ। फिर तो ना बजाए के हो हमें। कहाँ मुन्ना, फेंकू कहाँ चले गया? ये आवत है, पानी पिए गया रहा, सब लायो। हाँ, सब लाए। हाँ, अब बताओ कतरा बना। अरे, अब बताई थे, कतरा बताई ना। हाँ, 5,57,000 रुपया बना फेंकू के, कैसे लेके आवे के फट से। 57,000 तो का बियजवा सही चारों ओर से जोड़ लियो है। नहीं, बियजवा चारों ओर से नहीं जोड़, जाओ फेंकू के बुला लेके आओ। अच्छा, ठीक है, एक काम करो, तू अपने घरे जाओ और हम उनसे जाए था बता दो, वह लाख तुका दे दी है, पैसवा लिया बैठे रहे, चले गए पता नहीं कहाँ। और ना हो तो बैठो और हम बुला ठीक है, बैठन जाओ, बुला लेके आओ फेंकू कहीं जाओ। अब यही फिर बैठी का करी, वो नहीं जाए, रुपया पैसा मिलत है, नहीं मिलत है, का करी? नाक दबाए दिन मालिक से रुपया इनका।